हेलो, के बोलता भैया? अच्छा, आरती के देवर बोलत है? का हाल चाल बा? आवत हा, आज ही आवत हा नहीं भैया? अच्छा ठीक बा, रखा, चलती अपने बूढ़ा से कही थे। ठीक बा। का है? का? तू भेसा बिगाड़ के कहाँ जात हऊ? तोहरे ससुरे से फोन आया। आए बत बतिया। अरे तो बतिया तई सुना पहले, तोहरे बूढ़ा के तबीयत बहुत खराब बा। जा सेवा कई आवा। आउ हमसे टपर टपर करे। आजकल के लड़की हैं, देख ला, इनके रच के सासू की इज्जत बाटे, कहत यहीं जा सेवा कई आवा। अब इनके माई से हम बतावत हई ने। ए अम्मा। का? हाँ, फोन आ रहा बिट्टी के यहाँ से। का करी? उनका सास बहुत बीमार है ना, नहीं आवत है। त आवे दे, तू का पीछे पड़ी हो, विदाई अबे नहीं करबे। तो काऊ पीछे पड़ी है? हाँ? हम पीछे पड़ी ओड़ी नहीं, उनका देवर आवत है, उनका लिया जाइए। तो आवे के ना, जाई देखी कहाँ गई है। हाँ, जा देखा, उनका बोला के लेके आवा। जा। ये घरे घरे घूमे के आदत पड़ी बा ना, ऐसे बिगाड़त हो दीदी। तू बोलते ही हो टपर टपर। हाँ, बोलबे के। हाँ। किसी होटल में जाएं। केहू आज मिला है ये ने? घूमत हऊ आज? तोहरे ससुरे से नहीं आवत हन, टपर टपर तो आज भौजाई में सुनाई रही है। काहे? हाँ? मनमानी जौन भई है इतना। माई, अब तो हम वैसे बोलबू का? हाँ? अब कैसे वो सब अचानक आ नहीं आवत हन? आना चाहे, बूढ़ा बीमार है। ए माई, हम ना जाबे। नहीं, चला। हमार बेइज्जती कराबू का? चला। लागा मारे सही हो जाब। ए अम्मा, अब जिन बिदैया नहीं, चला, सुनावत है हम, चला। चला, ऐसे जाओ ससुरन घर, घर लेके आओ। ए, का करी से नैहरे में लड़की ना आई, घूम तीन टहर के। अरे, घूमत दिन 12 बजे रात तक घूमत ही, तोहार बिटिया के आदत पकड़ाए हो, 12-12 बजे रात तक घूम के आवत हई। है का है, कहाँ गई रही है? कहाँ गई रही? हाँ। जाओ हूँ बचाओ ससुरवा में। भौजी के लगा बैठी रही है। भौजी के लगे गई रही। चला बिटिया। जाए कोपचा में लवंडा लेके बतियाई, बताई, भौजी के लगे गई रही। अरे अम्मा, ऐसा दिन का हो, जोन करे ना का? वो नैहरों में करे, वो जाने से रेडी होता देवर। हाँ? देख लो माया, मैं झटकत ही। काहे झटकत हो? आज तो बाबू भैया निपुर जाबू, वही हमरे कपारे चुरिया, ये आदत पकड़ाए रहा। जवन कह के आई हो बिटिया, वो तो हमरे बिटिया कहबू। अच्छा, हाँ। बिटिया के सफाई देना ते पतोहू के चलना पेट देती है। और का? हाँ। जवन करे है वही सोचबू। अरे जाओ कर विदाई करा, बतिया पर निकाल हम। हाँ, जात है। ए माई, आ नल्ली वाला, नल्ली देवाई दे। बियाह गवन कहीं नहीं, तोहार आदत छूटत ना, लड़कई पना ना। अब वहाँ चला जाए उ। हाँ, तो जाए ने। तू ई पगलई वाला जौन हद पार करत हो ना, इतना गुस्सा आवत हमरे तोहरे माई बिटिया के ऊपर ना, का बताई हला। चल, बस पकड़ा एका। एको साड़ी हमरा नहीं। नैहरे पारे, नैहरे के साड़ी देत है, पहन के रेडी हो गई। हम ना पहनब। हाँ। अला भाई, ले भाई के। ए माई, हम ना जाब। ले भैया। कैसे ना जाबो? तो तोरे शर्म होता, सास होइन भाई, बिहान मर जाही, रान पड़ोस में तोहरे तो का कही हुई। इतने अचानक में के विदाई करवावत है? अरे तो बीमार है, मरे वाली है। तोहार बूढ़ा बीमार है। ज्यादा है? हाँ, ज्यादा बीमार है बिटिया। कहे फोन लगाई। बात करे। ए अम्मा, कहे फोन लगाई, बतियाई ला, फोन आ गया, झटक निकल गई गाँव घूमाई। कहो, काहे ना बतियाओ? हम सोचे झूठ बोलत हई। नाही, झूठ ना। ये जादी मिले कहाँ भतारे घरे? जल्दी से पहिने। अब ज्यादा बोला जी। हम बोलत नाही, इनका कह जाई तैयार हो। जा पहिने, तैयार हो जा बेटा, जा। कैसे पहिनब? हमरे ना पहिने आवे धोती। ए, पहिना दुल्हन। आवा पहिने आवा। चला उठा। जा। ए अम्मा, जा, जा बारह रच के सब खटियो उटियो दसाई दे, आवत वहीं दवाई। वैसे घर दुआर पड़ा बा। रही हो तू घरे संगे संगे काम ना हो जाता है। चला उठा, लेट जिन करा। कभौ आउब ना, चली जाब तो देखू। हाँ, तोहे मैंने के सदवासे ही बना, वो तबे ठीक है। जरा तो तोहरे जैसे ननद आग लगाई दे, मर जाए। अबे तक कान तो ना मेहमान। हाँ? कहो अम्मा, हाँ? ई कहत हई, बिट्टी तैयार कई दे हई और उनके गोड़वा में रंगना नाई लगाई हई, नाउन बोलबुक लगाई दे। नाही बहनी, लगाई दुल्हन रंगना। हाँ, हम कह दो। नावा नौकरिया हो गई, जात बा लगाई बा, कुछ देर ना खड़ी खड़म विदाई करत। अच्छा, नाउन ना बोलाई जाए? नाही। जाए दो, सब हंसी ही, बूढ़ा बीमार है ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक बा, तैयार कर जाई? हाँ, तैयार करे, मेहमान आए ना। वो हमार बिटिया कहाँ भरिया जा? इहै मना बढ़ाए हौ, जात यही रोकै। हाँ, हाँ, रोका, ओके, रोका, बोलावा। एक से बढ़ के एक दिखा ली भैया। फुफाई गन, फुफाई गन, फुफाई गन, फुफाई गन, फुफाई गन, फुफाई गन। राजू कुछ जड्ड है, हैं? तब ऐसे नहीं, फुफा लड़का है। हैं, जड्ड ही नहीं आए। आई गया भैया। हाँ, अम्मा पालागी। खुश रहा भैया, रहा खुश रहा। हाँ, कुर्सी रहा था, मैं नीचे बैठ जाते अरे नहीं। अरे नहीं, बैठ जाते ना। यहीं बैठे, यहीं बैठे, कुर्सिया बैठे भैया, पानी दाना लेके आवत है, हाँ? अरे पानी दाना रहे दे, हाँ। भाई, भाभी विदाई करे जल्दी, मम्मी तबीयत खराब ले जाए घरे। हाँ। हाँ। दुलहिन, ए दुलहिन। जल्दी करें। दुलहिन। हाँ, अम्मा। जल्दी जल्दी विदा करा भैया, पानी दाना पियावत है। आई गन जीजा का? हाँ। अच्छा ठीक बा अम्मा, पनिया पियाई दे, हम बिट्टी के अब तैयार हाँ, करो, पियावत है, रंगो लगावे, तैयार करा। हाँ अम्मा, लगावा जात है, तू जा, अब उनके जीजा पानी उनी पियावा। हाँ। ठीक बा। ये क्या बा? ये क्या बा है? और यही के नहीं, हुआँ जिन रहू, जानू, जैसे सास ससुर कहीं वैसे ही रहू, घरे के बड़ बड़वा रहू। हे भौजी, जिन कर बिदैया हमार। एक बड़ बड़वा रहू, हम बिट्टी, कायदे से रहू, जानू, जैसे सास कहीं। अब तो बीमार हैं, चार दिन में मेहमान बटबे की, सब कहत हैं बूढ़ा बहुत सीरियस हैं, जानू। काव लेके आए हैं, कौन गाड़ी? अब गाड़ी लेके ना, हम थोड़ू देखे कौन गाड़ी। अब गाड़ी लेके आए हैं, हम देखत हैं, भौजी चला पहले तैयार हो, तू तो गाड़ी के चक्कर में पड़ी हो। अब कैसे तैयार होई? तैयार साइकिल लेके आए होई, तोहरी इज्जत ना घट जाए, दुखे में आई हैं, समझो। चला बैठा, ये आदत पड़ी भाई तोहर ना, तोहर माई कुल मन बढ़ाइन है। रंगनवा कहाँ धरे? रुका, लेके आवत है। अबे रंगना लगबू का? हाँ। बानर बनाई दे मैं तू। इतना निक गोड़ लाल लाल कइके धई दे। अम्मा कनी कहाँ गई? ए अम्मा। ले, ले। कम नहीं बोला। रंगनवा लगावा अम्मा। अरे। हाँ अम्मा, लगाई दे। अब अम्मा समझाई दे, अच्छे से रहिए। अच्छे से रहू भैया। हाँ, ठीक बा माई। रोवो जिन, ई कुल जमाना गा अब रोवई वाला। अपने माई के छोड़ के जाब रोई ने। अब माई का जाबू चार दिन अभी भाग के अबू तोहार ठिकाना वैसन लागे हुए। देख लो ये माई। तू सरापत हऊ? नहीं अम्मा, सरापत नहीं है, अब जवन सिखाए है वही काम ना। हाँ। तू रही हो तो अकेले न, तोह बिना न रोइत हम। धीरे धीरे बोला, जीजा सुनत हन। अबे कहीं अबे बियाहे गई रही, आई है, इतनी कांगड़ी नहीं ने। तो तू काहे हमार दिमाग खराब करत हऊ? लेकिन जान तू जेठान आई ने, एक तोहार और तू हऊ, भले से ककिया ससुरे पतोह हई, लेकिन तोहार बड़ बड़वार हई नो, कबहूँ से झगड़ा उगड़ा मत किहू, ठीक बा? माई रे, देख, जात जात हमें उल्टा सीधा बोलत है, हमार मूड खराब करत है। ना बोली भैया। जैसे तू हमार ननद हो, हमरे संगे दिन भर लड़ाई करत रहो, वैसे अपन ननद संगे जिन करू। देख ले माई, हम कब करी झगड़ा इनसे? नहीं, नहीं, झगड़ा हमार बिटिया नहीं करत भाई, तू का बैठी हो, ये सिखवत। सिखवत नहीं, जल्दी करा लिया एक जाए हो। देखो, जैसे उनके मूड़े पर बैठी है। लागत तो ऐसे गया। अरे अम्मा, हमें कबो नाई लगाओ। रोवा जिन कह दे जब सबके कुल नाई जो टूट जा रहा। अब देखा, मैं रोई ना। अम्मा कह दे, रोवा जिन, हमरो रोवाई आ जाए, हमरो याद आवे लगत है। अरे तू का याद करबू, तू तो ऐसे देख के जरत रहत हू हमें। अरे तो ना याद कर, हमरे माई की याद आवत, हमार माई से रोवत रही हमरे दैया। जल्दी करा, उनका तबीयत ज्यादा माई, तोके बिना हम कैसे रहबै? अरे मोरी माई, तोरे हथवा का रे मोरी माई। हे बेटी जी, रोवा। रोवा जी, अरे हम नहीं भौरे, हमसे बर्तन धोई रे माई। गिरो, ए भैया, गिरो, गिरो। कपड़ा धोई। गिरो, ए बेटा, गिरो, गिरो। गोबर कचवई। अरे माँ, भैया, गिरो। अरे चुप रह तू। अरे, अरे, बाबूजी, भैया जी आए, अरे, बुरी माई। गिरो, ए भैया, गिरो। चिपरी पतवई, हमसे बता रहा ना, ना, हम गिरो, ए बेटा, गोरू है। गिरो, गिरो। ई ना, जब ससुरा जाबो। हमार जिंदगी या गोबर कह देत गऊ बहिनी तू सब। काम ना करे, ससुरा जाबो। हाँ? जवन ससुरे में नैहरे में सुख मिला, तो ससुरे में नाहीं मिला, तो करता करता मिले। अरे माँ भैया, गिरो, गिरो, गिरो। अरे माँ, हमें चार दिन बाद फिर मंगाई लूँ। हाँ, मंगाई, मंगाई। पक्का ने? हाँ, पक्का। तो चलो फिर ठीक है। खड़ी हो। रुकी, एंकर बाइक ये ले आई। ए बाबूजी, भाई, हम का करत ही? साबुन, सोडा, नमकीन, नमकीन कुल बा, तोहे खाए वाला कुल तहार थोकवा बा। हमारे लिपस्टिक ये रखू? हाँ, हाँ, वाटर प्रूफ बा। अच्छा, और हो कजरवा मस्करवा? कुल, कुल बा। अरे, अरे भाई। चुप रहे भैया, चुप रहे। एकर बदमाशवा के जियरा जुड़ाई गयो है रे भाई। चुप रहे भैया, जाए, जाए, जाए। चल, हम चलिए, मंगाई लेब ना। हाँ। फिर जब तोरे भाई के पठइबा ना आयो बिना ना, काहे गारी अरे, ना पठाई। हम पठाऊ, हम। काहे ना पठाई? हमार कुछ नहीं है का? देखा जाता जात झिझकारे रे। नहीं, ना झिझकारी, ना झिझकारी, चल, चल। अरे, अरे, इज्जत सही कहा भौजाई, कितना कैला है, हमारी इज्जत नहीं ना। माई के खात हन भौजाई नहीं, तो हमें नहीं कष्ट होता क्या? बैगी चला पहुँचा हूँ मैं तो। हाँ, चला आवा। ए अम्मा, जीजस का चलाई। चला भैया। अरे हम ना जाबे भाई। फिर आओ। ई का है अम्मा, का नौटंकी मचाए हैं? ये एक नवाई जात है। हल्ला ला, कैसे ना जाबू हो? चला, ऐसे चला। राज कैसे बनी? अरे, हम ये भी गाड़ी का कुल मिला गोबर पटो। अम्मा, ले चला, घर राज ले चला। चला, राज ले चला, चला, चला। चला। ये माई मन बढ़ाई है। चला। ए भैया, ला। ए भाई, साइकिल ले जाइए। गाड़ी कहाँ बंद बा? गाड़ी। बैठ जा, बैठ जा, ए भैया, बैठ जा। बैठा। अरे, मैं कैसे बैठा? जल्दी करो भाभी, माई तबीयत खराब बाटे, चलो जल्दी। अरे, तो और माई दुनिया चली जाए, हमसे कुछ ले देंगे ना। अरे, तो आपका तो हर माई चली जाए दुनिया से, बैठा। अरे, पे कैसे बैठी, नान के कैरियर लेके आई है निभारू। जेकरा जमना है, वो लेके आई ना। ऐसे कैसे बैठा था वो, हाँ? ए बूढ़ा। चली। ऐसे?